जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। आही रे मोरी मैया हो, अबहीं दुइ जने गए लइके, अब फिर एक जने आइ गए। आ जा रे जाए, लड्डूयो लइके बैठी है, अब टनुआए दे हैया काटा। अरे दलिदिरिनिया तुहू, एक ठो दुइ ठो ना, पूरा थरवे लइके बैठी है। जा भीतरी धइ के आओ। दे दे माई। जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। अरे एकरे अगवा गावा वही पे रुका है। बड़े काम का बंदर, मारे तो धर्मेंदर, रोए तो जीतेंदर। अरे गौर से देखो हर हीरो की खूबी इसके अंदर। बड़े काम का बंदर, मारे तो धर्मेंदर, रोए तो जीतेंदर। अरे गौर से देखो हर हीरो की खूबी इसके अंदर। कलुटाऊ दहिजरा का पुताऊ, तू भिखमंगा होइगा है? पुरवा बैठा है जवन। कनठऊ चुपाई मारे बैठा रहा, ना मारा कुल दतवा भितरिया होइ जाए। ए नहीं तो। एक तो ये भिखमंगे मारे हैं, अति कइ दिहे हैं। दूसरे इन्हन और दिमाग खराब कराता है। लावा दइ दिया बहिनी कुछ। चला जाए हमरी दुआरी से, लावा दइ दिया बहिनी कुछ। रोज पहुँचा रही है बोरिया लइ लइ, कमाए के धइ देहे हैं, रोज माँगे आवत है। अरे बहिनी, काहे ऐसे बोलत हया हो? हे, हमका हो हो ना किहा, तहार मेहरी ना होई। हैया माई पकड़ के लइके जाए इनका। अरे निकरा हो बहिनी, निकरा भीतरिया से, आवा दिया कुछ, दिया जाई बहिनी दूसरी दुआरी। बड़ा हिकना बाई, जल्दी जाए ना। आवा हो बहिनी, आवा, निकरा भीतरिया से, आवा बहरवा। अरे ए भौजी, निकरा हो, तहार भैया आए हैं। वाह रे कलुआ, तैं तो बड़ा छुपा रुस्तम निकरे। एक्को दाईं बतावत ना है कि हमार मामा हुए। बक सारे ढलुआ, हमार मामा ना हुए, हमार मामा भीख ना मांगते। आ तहार बुआ कहत तो है कि तहार मामा हुए, तब तू हमसे झूठ बोलत है। ढलुआ सारे, अब्बा तनका पीट दियब ढुअलिया से धम धम, कि तो चुपाई मारे बैठा रहो। हियाँ हम वैसे कंफ्यूज है कि हमार मामा ट्रक चलावत चलावत कहिया से भीख मांगे लागे। अब ये सरऊ और हमार दिमाग खराब किहे हैं। ला दे दे बहिनी, दुइ ठी लड्डूए दे दे, भूख लागी बा, खाई ली। रुका रहा, तहार दीदी आवत ही है, अब्बे दइहैं नहीं लड्डू बर्फी तुमका। अरे काहे ना निकरतू है भौजी, तहार भैया कब से खड़ा है बहरवा। हाँ? कहाँ है हमार भैया बहिनी? यहाँ देखा दौरी, यहाँ सुनते भर। हो, वह देखा, वह खड़ा है तहार भैया। ला दीदी, दे दे कुछ, जाई दूसरी दुआरी। जा भौजी, जा, ला आवा एक आध बोरिया गेहूं चाउर, लावा दिया अपने भैया का। भतार काटा, देखत यह बहिनी, हमार मजाक उड़ावती है। हम तो कही फुरै हमार भैया आए है, हम तो कही फुरै हमार भैया आए है। हम नाय जानती रहन बहिनी कि यही भिखमंगवा कहती है। रुकी रहा भतार काटो, तोहसे कम नाय है हम। हाँ। अरे नंदोई, हुआँ काहे खड़ा है? आवा खटियावा बैठा। जा नंदोई, एक्को दाईं फोनवा नाय किहा कि हम आवत है। हाँ? आ कौन कलुआ का बुआ, दुल्हा खड़ा बा, आ तू खटिया बैठी है। उठा, उठा, बैठावा हमरे नंदोई का जल्दी। अच्छा, हमरा तीर हमरे का मार दिहो तू। और का, तू जाने तुमसे कम है हम? चलिए है। भतार काटा घुघुट्टा हो, ये नहीं हमारे दामाद बने लायक है। ये भिखमंगवा हमरे बिटिया के बियाह के लइके जाए। वाह रे हमार बूढ़ा। अबला तहार बिटिया कहत रही कि भौजी तहार भैया आए है, भैया आए है, आवा जल्दी। तब तोहरे नाई खाली। अब हम कह दिहन कि तहार दामाद आए हैं तो तोहरे बड़ी मिर्ची लाग गई। आ का केहू के दमादे न बनी है कि वह केहू के भैया ना हुए? का भैया, तोहरे देही घुन लागी गवा बा? इतना बढ़िया हट्टा कट्टा उल्लू पट्ठा है, तू कमाए ना सकते? गली गली घरे घरे भीख मांगत है। के आए रे दखिनाही? हे आए नहीं हुए ललका जिज्जी। अरे हमारी मैया, अबहीं परसों तो आए रहे ये मांगे, आज फिर आई गए। आ कहा भैया, तुमका हम इतना नीक के समझाए बुझाए रहनी है बतिया, तू फिर भीख मांगे लागे। उहे तो हो ललका जिज्जी, उहे तो हमहू कहत हइयन। बढ़िया नीक सुख हाथ गोड़ देहे हैं भगवान, इतना नीक सुंदर मुन्नर चेहरा देहे हैं, त काहे के सबसे जलील हुआ तहा भैया? सबका चार गारी चार बात सुनत है। दुनिया में मनई मजूरी कइके कमात खात है, त तू काम नाय कइ सकते? अरे बहिनी, कमवइ नाय मिलत, कहाँ काम हियरी? केका काम नाय मिलत बा? हे आय, नहीं के बड़की जिज्जी, कहत है हमें काम नाय मिलत बा, वही के मारे हम भीख मांगे लागे। हियाँ काम करत करत हमरे सबका मोटापा झरी जात बा। अब तू कहत है भैया, तू ए बहिनी, बोला ना ज्यादा, जानिउ, दू ठो लड्डू मांगन खवायु ना, ऊपर से बोलती हुआ है। हो देखा इनका हैया कटाऊ। अरे भैया, मांग के कई रोज तू खाब? एतना नीक सुख भगवान तुहे देह देहे हैं, तोहरे मांगत शरम नाई लागती बे। अरे दीदी, भिखमंगई हमार कमवई हुआ, तब अपने काम में कवन शरम है? काम थोड़े छोट बड़ा हुआ था। हाँ, हाँ, काहे ना? फ्री में कमाई करे चाहत है, मेहनत करे नाई चाहत है, तो काहे के शरम लागे? भगवती माई धरे इनका, समझाए बुझाए कौनो असर नाई परत बा जैसे। अरे जीजी, आदत ही नाई पड़ गया बा फोकट के खाए का, तो कहाँ से अपने सबका बतिया इनके दिमागवा में घुसरे? इतना देर से सब जनी भोंकत है, मुला समस्या के समाधान नाई भा। हमार कहे होतू तब तक हम निपटारा कई देहे होई। हो देखा इनके करे ठौक, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे केतना पानी। हमरे सबके समझाए समझते ही नाई है, इनके समझाए काई का समझ जाई है। अरे बड़की अम्मा, जहाँ सुई के काम रहत है, वहाँ तलवार काम नाई करत। केहू के छोट ना समझियो आज के जमाना में। हम छोट हई त का, लेकिन हई बहुत काम के। एक काम करा, इनका अपने घरे रख लिया नौकर बनाई के। इनका काम नाई मिलत बा, त इनका बिहान से ट्रैक्टर चलावे के काम दे दिया। चले खेते खेते ट्रैक्टर चलावे, खेत जोते। अरे हाँ रे कलुआ, तहीं तो बड़ा तगड़ा दिमाग चलाए। आ हमार ढलुआ बैठा रहा भाई ट्रैक्टर पर, इनके साथे साथे गौनई गाओ, इनहु गाना गावत है, हमहु गाना गाई थी, बढ़िया जोड़ी जम जाए। हाँ रे कलुआ सही कहे। हो देखा बहिनी, नान नान गेदहरा की एतनी अकिल बा। मुला ये साँड़ असी हैं, इनके कौनो दिमाग में ना आवत। त भैया, ये अपन झोरी झंखाड़ी धरा, और चला तुहे झिनकुआ के बप्पा के पैजामा कुर्ता दे दी, नहाए धोए के पहिर लिया, ओकरे बाद खाना खाए लिया और आराम कर लिया 2-3 घंटा। आ संझा के चला खेत जोते हमार। ऐसे ही बियरन वरन छोड़ी जाती बा सबके। अब ओकरे बाद धाने के बैठुआई अउती न बाटे। दिन रात ट्रैक्टरवे चलाया, तुहे कामे से फुर्सते न मिले। मारी तुहे कामे नाई मिलत रहा। अरे बाप रे, ई तो गजब फंसाई इनके सब जनी हम। अब का करी दादा, अच्छा खासा घूम घूम मांगत रहन, लई जाके बेचत रहन, होटल में बैठ के खात रहन मजे से, मोबाइल देखत रहन। अगर हियाँ रुक गए तब तो हमें बहुत मेहनत करे के पड़ी। हे भैया, हम जानत हई तू का सोचत है। तू ये सोचत होबा कि अच्छा खासा मांगत खात रहन, इनके सब जनी हमें फंसाए देती हैं। अरे बाप रे, ई तो बड़ी टटकही मेहरारू लागत बिया। एका कैसे पता चल गया कि हम यह सोचत है? अरे भैया, हम चेहरवा पढ़ ली थी कि का सोचत बा, जाने। मुला भैया, एक बात हमरे सुनी। ई बतावा भैया, जब तोहरे सबकी खान हट्टा कट्टा मुस्टंड लवंडे भीख मांगे लगी है, तब आपन देशवा कवनी मेर तरक्की करे? अरे हम कही त बूढ़ ठेल मनई हुए वका दई दिए, तब ठीक बा। अरे अम्मा, चाहे बूढ़ ठेल मनई रहे, चाहे बेसहारा लड़िकई रहे, बेसहारा मेहरारू रहे, उनका भल दई दिया भीख त नीक लागत। मुला ये सब कमाए के खाए वाले मनई भीख मांगत नीक लागत है। राम दे कहत है बहिनी, हम भीख दी थी, ई नाई ना कि हम भिखिए ना दीत, मुला गरीबे दुखिया के दी थी, जे अपाहिज रहे, जे असहाय रहे। मुला इनके सब जने का हाथ, गोड़, दिमाग, बुद्धि सब सही सलामत बा, त कम से कम इनके सबका त कमाए खाए के चाही। राम दे कहत है बहिनी, कहे विश्वास ना पाए, मुला ई बतिया सही हुए कि अपने देश के गरीबी का एक ठो मुख्य कारण भिक्षावृत्ति हुए। अब तू ही सोचा बहिनी, जहाँ एक मनई कमात बा, ओकरे परिवार में चार चार ठो खवैया हैं, वैसे ऊपर से बहिनी 8-10 मनई बहरियन रहत है, रोजे भिखिए मांगे, त बहिनी बतावा कहाँ से आपन देशवा तरक्की करे? अरे जब सब मेहनत करिहे, सब आगे बढ़िहे, तब देशवा आगे बढ़े। मुला बहिनी इनके सब कमाई नाई चाहते, मेहनतिया नाई करे चाहते। अब्बे कमाए बहिनी त चार मनई के बैठाए के खवावे ये नहीं अकेला। हाँ त लेकिन करबे न करिहे बड़की जीजी, त का करबू? अरे हमारा बड़की जीजी फोकट के खाए के जेकर आदत पड़ गए बा, उ का कमाए? अरे नाही दीदी, ये तो ना कहा। लिया ई भिखमंगई वाला कटोरा आज हम बहाइन दिया था। आज से ये हमार बड़की दीदी जवन कहती रही, वह काम हम करब। ट्रैक्टर चलाउब, खेत जोतब, मेहनत करब, मजदूरी करब, लेकिन भीख ही न मांगब। अरे वाह रे भैया वाह, हमरे बाती के लाज रखी लिहा तू। तो देखा बहिनी, हम तो एक जने के लाइन पे लगाए, अब आपा सबका जिम्मेदारी बनत है, आपा सब कुछ ना कुछ जरूर करी यह विषय पे। केहू के डांटे दुत्कारे कौनो फायदा नहीं। मुला बहिनी, भटके मनई के रास्ता देखाव बहुत जरूरी हुआ थे। अरे मोरी बहिनी, बूढ़ा का होई गा दादा? बड़की अम्मा बूढ़ा गई काम से। चला, तरही वरही करा, पूड़ी उड़ी के इंतजाम करा। रह जा कलूटाऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए। आवा, आवा, तुम्हें पूड़ी खवाई थी तरही के। हाँ? अरे बहिनी, हमका लागत बा बुढ़िया इहे सोच के बेहोश होई गए है कि कहूँ फुरे नहीं हमार दामाद बन जाए। सही कहा था कि नहीं? हाँ? मार के। अरे रोवे दहाड़े मार के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। कोठी पे कोठी बनाई के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। जब बुढ़िया की बहुए रोवे, अरे जब बुढ़िया की बहुए रोवे, अरे रोवे थूक लगाई के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। हाँ, रोवे थूक लगाई के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। कोठी पे कोठी बनाई के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। कोठी पे कोठी बनाई के, मेरी बुढ़िया मरी गम खाई के। अरे हाँ बहिनी, सही कहत हई हम। पहिले तो बहिनी बूढ़ा हमका खूब गियरी में लेहे रही। बूढ़ा के मुँह से जवन निखरत रहा तवन हमका गरियावती रही। तुहका डंडा से मारब, तुहे लाठी से मारब, तुहका घर मा ना रहइ दियब, तुहका घर से भगाइ दियब। अरे बहिनी, वही 5 लाख रुपया की ताईं बूढ़ा हमार पाँच करम कइ दिहिन हमार। जानिउ बहिनी, हम भल भल कही कि बूढ़ा हम नाय जानित रुपयवा का होइगा, तब्बो बुढ़िया भतार काटी न माने। अरे बहिनी, कहती रही कि तू तो अपने नैहरे पहुँचाई देहे हयो 5 लाख रुपया। अब बतावा ले बहिनी, हमरे नैहरे वाले पाँचौ रुपया नाय लेते हमसे कि पाँचौ रुपया लइ लिए। उल्टा बहिनी, वहीं से ढोइया नाधे रहत है कुली घरे। कहूँ कहिहैं चाउर नाय न जाए ले आई, कहूँ कहिहैं दाल नाय न जाए ले आई। अरे बहिनी, और तब और दुई ठौरे भैंस आए चुकिन हमरे नैहरे से। हाँ, ये नहीं बूढ़ा जी भी लपकाए के मांग लिहिन ही हमरे माई से। गई रही बहिनी एक दिन हमरे खिया, और हमार भैंसिया देखते ललचिआइ गई, कहीं कि अरे समधिन दइ न देतू हमहिन का ई भैंसिया, बड़ी नीक लागत बा। त बहिनी तुरंते हमार माई पगहा खोल के भैंस पकड़ाए दिहिस बूढ़ा का। मुला बहिनी, ई बुढ़िया भतार काटी के पेट कहियौ नाय भरा। रे बहिनी, बुढ़िया कहियौ नाय खुशी से कहिस कि तोहरे नैहरे से बहुत पाए है। हाँ, जब होए तब्बे कहिहैं, अरे हे उहै त देहे रहे हो, उहै त देहे रहिन, और काव देहे रहिन। रे बहिनी, जतने दियन लियन करा, वतने ये ससुररिया वाले मुँह बाए रहत है। अब बहिनी, सबके त पेट भरिउ जाए, मुला हमरे बूढ़ा के पेट कब्भौ न भरे। हाँ बहिनी, उ बतिया त बिचवे में काटी दिहन। अरे बहिनी, हमका खूब डांटती रही, डफरती रही बूढ़ा कि 5 लाख रुपया लाए के दिया हमका, चाहे जहाँ से लाए के दिया। तो बहिनी, वैसे हम परेशानी रहन, पैसा हेराए गा रहा, दूसरे बुढ़िया के बोली सुन के बहिनी हमरे त बुखार चढ़ै लाग रहा। लेकिन भला हुए ललकी दखिनाही के कि जवन इयन टाइम पे पहुँच गई दोनों मिला, सारी बात हमका बताए दिही। नाही त बहिनी आधे घंटा में त वन्हन लइके फरार होइ गए होतिन कुली रुपयावा। हाँ त बहिनी जैसन बतायन बूढ़ा का कि तहार बिटिये रुपया चोराए हैं, बूढ़ा त बहिनी हक्का बक्का होइ गई। फिर वनके बोली नाय निखरी बहिनी कि एक्को शब्द बोली दिए। एकदम हौवा कौवा होइ गई। अरे बहिनी, तौने पर भतार काटिन बेगिये नाय खोलती रही, देखौतिन नाय रहिन। कहाँ कि कपड़ा भरा बा, कपड़ा यहमा। एतने त बा बहिनी, यही कहवलिया कहवलिया में हमरे झिनकुआ के बप्पा घैंच लिहिन बैगवा। झटपट खोलिन, बहिनी खोलिन त उहे 5 लाख रुपया निखरी। बतावा बहिनी, यस यहाँ हमार नंदिये भतार काटिन, एक नंबर के चट्टिन यहाँ बेईमानठिन। अरे बहिनी, हम तो कहत हई इनके सबसे बच के न रही त हमार गटइयो काट लिए। नहीं तब एतनी खतरनाक नंद हमार यहाँ बहिनी, वतनी तो दुनिया में केहू के न होइहै। हाँ? मुला बहिनी, अब बुढ़िया जान गई बा कि ये रही सब जनी 5 लाख चोराए रही। अब त कुछ न कुछ मजा चखौबे करे बुढ़िया। हाँ, बिटिया हुए त काव। अरे बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। अरे बहिनी, ई आंधी तूफान कहाँ से आवत बा? अरे बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी खाना खाती है? अरे जल्दी चला बड़की जिज्जी, जल्दी चला, तमाशा हुअत बा, तमाशा। तमाशा? कवन तमाशा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, तू ना जानतू, बूढ़ा वाला तमाशा। जा भतार काटियो, कवन बूढ़ा वाला तमाशा? कहिया से बूढ़ा तमाशा देखावे लागी दादा गाँव गाँव? अरे बड़की जिज्जी, उ वाला तमाशा नाय, अपने बुढ़िया के, अपने नंदियन के तमाशा। अच्छा, अब समझन। ए बड़की जिज्जी, जल्दी चला, बहुत मजा आवत बे। ए बड़की जिज्जी हे, नंदियन के गोड़वा रसरी में बांध के बुढ़िया टांग देहे बा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहत हई, हमरे सब बहुत मजा आवत बे देखे में। बड़की जीजी ले चैला, ले चैला, ले दनादन, ले दनादन, खूब ठोकती है बूढ़ा अपने बिटियावन का। अरे वाह रे ललकी दखिनाही, बड़ा मस्त खबर लइके आया तना। रे बड़की जीजी, ये सुन के कवन मजा आए। चला अपने आँखी से देखा, आनंद लिया। आई भागा बहिनी, खाना पीना गवा अपने ऐसी तैसी में। अब आउब तो खाब। जाई पहले मजा ले आई, नंदिया पीटी जाती हैं। चल रे ललकी दखिनाही, चल चल। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ला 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 ला। लिया भतार काटिउ लिया, लिया खा चैला का मार। माई छोड़ दे, छोड़ दे ना मार, अरे राम हो, बहुत पिरात बाय। अरे माई, रहइ दे रे, रहइ दे, बस कर, केतना मारबी चैलई चैलावन हनका। अरे तो यहीं से भाग जा, भाग जा, हमरे बीच में बोलू ना। आ जनहन भतार काटिन का हम मारिन डाउब। अरे बड़की जीजी, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे जीजी, देखा हो, देखा, नौटंकी का सीधा प्रसारण चलत बा हियाँ। अरे हाँ तो रे दखिनाही, गजब नटकिया है तीनों जनी। अरे भागो रे ललकी, भागो दखिनाही, भाग, भाग, हमहू देखी। कुल गोड़ा ना भतार काटिउ, मारिउ हमार नाकी कटाइ लिहु तीनों जनी। चुअरी करबू भतार काटिउ, चुअरी यही घरहिन मा। आज मार मार के एक एक जने पिछवाड़ा लाल कइ दिया। बहुत सही, बहुत सही बूढ़ा, बहुत सही। बहुत अच्छा, जैसे करनी वैसे भरनी। हाँ, और चरावा रुपया, हाँ, चरावा रुपया भौजाई के। मारा बूढ़ा, मारा, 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 लाल होइ जाए पिछुआड़वा। नानू, तोहरे सबके एतनी नाई डरी लाग कि पता लागे तो का होए? ए भतार काटा, लिया, लिया, और लिया। अरे गोर लगा, अरे बचावा के हो? अरे माई, छोड़ दे, छोड़ दे, ना मार, ना मार चंपा दीदी का। रहि जा भतारा काटो, तोहरे ज्यादा बात कहीं नहीं खरती बे। लिया, लिया, तू लिया दुई चार चैला। और पैसा चरावा नानी, और पैसा चरावा। हाँ, अब लिया मजा। अरे बड़की जीजी, माने के परे, ये गजब तगड़ा दिमाग लगाई रही तीनों जनी। हाँ ललका जिज्जी, अपना सब जनी रुपया चोराए लिही और फंसाए दिही बड़की जिज्जी का। अरे मोरी मैया, अरे ललका भौजी बचा लिया हो। अरे ये दखिनहा भौजी कहाँ आयो? अरे ये मोटका भौजी बचा लिया हो। जा रे ललकी दखिनही, जा, जा, बचाए लिया तनहन। बचाए ना, फंसाए लिया बड़की जिज्जी। जैसे करनी किए हैं वैसे भोगे। अरे रामो, अरे माई ना मार, बहुत पिरात बा। अरे माई ना मार, ना मार चंपा दीदी का, बसंती दीदी का ना मार। रह जा नानी, अबही तू कम पाए है। पहले रहत रहा ई भतार काटी, एन्हन के कहे में नाय लागती रही। हाय जवन बाती होती रही, भौजाइन से जाए के फट्टे बतावती रही। मुला, मुला अब इहो भतार काटी के नहीं कुल के कहे में लागी गए। ए अम्मा, हाँ, सही कहती है। ये गुठला बहिनी बदली गई, पहिले न ऐसा नाई रही गई। ए तो हम सुधारे जानी थी नीक के। अब्बे मात मात इनके पिठौसा लाल कई दिया। ले भतार काटो, ले। अरे माता रे मातरिया। हाँ, लै लिया मजा, लै लिया तीनों जनी। और चोरी करबू भतार काटियो, और झूठ बोलबू। अरे नाई माई, अरे नाई माई, माफ कई दे, माफ कई दे, आज के बाद ऐसा करब ना करब। हाँ माई, हाँ माई, आज के बाद ऐसा काम कब्बो ना करब। अरे माई, छोड़ दे हमरे सबका, बहुत बड़ी गलती होई गई, ऐसा गलती अब ना होई। आहे, रुपयवा ना चोरउबू? अरे नाई माई, कुछ ना चोराउब। हाँ? Oh, no, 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 no. रे माई, काव भा रे, काव भा, तोन्हन हमका कमवा पर से बलाइ लिहा? कवन हंगामा आज किहे यहाँ कुल घरे? सरवा रोज कौनो न कौनो नौटंकी हमरे घरे भइन रहत है। जा भइया, ढंग से काम नाई करे पाइत ही हम काम, यनके सबके चक्कर में। बताओ ने माई, काव भा, काहे ताई हमें तोन्हन बलाइ लिहा कमवा पर से? का बताई, कैसे बताई बनवरिया का? तैं बताओ चाहे ना बताओ माई, हम जानत हई। तोहे मोटकिन कौनो करतूत किहे बा, तब्बे तैं हमें बलाए फोन कई के। तैं बताओ जवन बात हुए, साफ साफ हमसे बताओ। अब्बे हम मोटकी क हड्डी गोड्डी तूरित ही। अगर मोटकौ के गलती निखरी, तो तूर के बैठाए दियब उनका आज, चाहे रहिहैं और चाहे नैहरे चली जइहैं अपने। अहि रे मोरी मैया, हमार मनसेधुआ हमरे खिलाफ होइगा बहिनी। सोचे रहन झिनकुआ का बप्पा अइहैं, तब उनसे कुल शिकायत करब। तवन बुढ़िया तो पहिले न कान भर दीसी इनके। तो बहिनी झिनकुआ का बप्पा हमका गलतै समझिहैं। बताओ माई, बताओ, बताओ साफ साफ तैं, काव भवा? तहीं से झगड़ा किहे बा मोटकी, कि चंपावा से किहे बा, कि बसंतिया से किहे बा, कि ललकी दखिनाही से किहे बा? केसे झगड़ा किहे बा मोटकी, कि और कौनो बात ब्या? अरे भइया, अब हम तुहसे का बताई, चंपावा 5000 रुपया धरे रही अपने बैगिया मा। अब आज देखिस त वहमा हइये नाई ना। का जनी के चोराइ लिहिस वोकर 5000 रुपया। अब बैगिया हमरे कोठरिया में धरे रही ही। जनते है भइया कि हमार कोठरिया वही किचनवा के बगलिए बाय। कैसे तोरे कोठरिया मा से रुपया चोरी होई गल माई? अब का बताई भइया, ई चंपावा बहुत दुष्टी बा। हमसे बतउबे नाई किहिस कि हम रुपया धरे हई 5000, नाई हम कहूँ धइ दे होई जगह सिरत। जनते है भइया कि ये सैती वसरी लगाए दे हई खाना बनावे का। सैती यनही मोटका क वसरी रही, ललकी दखिनाही जाबे नाई करतिन किचन मा। तो वही चंपावा आए के हमसे कहिसी कि वनही बड़की भौजी रुपया लुकवाए होइहैं। अच्छा, तो यही ताई दोनों जनी पटकी पटका कइ लिहिन ही। अरे भइया, चंपावा तो बहुत आराम से पूछती रही ही कि भौजी अगर लिहे हुआ रुपया तो बताई दिया। बहुत आसानी से पूछत रही भइया, हमहू वहीं खड़ी रहन बगलिए। यक्कौ शब्द नाई गरियाइसी। मुला तोहार मोटकी, तोहार मोटकी चंपावा का जवन जवन गारी दिहिस भइया, जवन जवन गारी दिहिस कि सुन लेता तो बेहोश होइ जाते वहीं बेहोश। बस भइया, उहे रुपयवा मंगते भर मा त मोटकी बाजै लाग, पकड़ के झोंटवा लटक गई रही कि चंपावा के। तब गुस्सा के मारे चंपावा मोटका के पटक दिहिसी। बस इहे एतनी बात या भइया, आ चंपावा झगड़ा नाई किहिसी, तोहार मोटकिन झगड़ा किहिसी पहिले। आही रे मोरी मैया, ई बुढ़ंची त उल्टा हमहिन का फंसाए दिहिस बहिनी, जबकि हम पहिले कुछ कहबै नाई किहन है। अरे ललका जीजी, ये बूढ़ा त गजब उल्टवासी बतलाती हैं। पहिले वनही चंपा बहिनी गरियाई ही बड़की जीजी का, आ पकड़ के झोंटवा लटक गईन ही। काव करे, गुस्सा के मारे बड़की जीजी उठाए के पटक दिहिन ही वनका, धई के खूब गमा गमा दिहिन ही। तब काहे का बूढ़ा दुई आँखी करती है रे दखिनाही? ए ललका जीजी, हम वही रहबे किहन, अपनी आँखी देखेन कुल घटनवा। अरे त जानती नाई है रे दखिनाही, बूढ़ा अपने बिटिया वाली त करिहैं, पतोहिया वाली थोरो करिहैं। हाँ ललका जीजी सही कहती है, मुला बड़की जीजी की एक्को गलती बाय नाई, सरासर वनही चंपा बहिनी की गलती बा। चुपी मारे रहा बहिनी, ना बुढ़िया सुन ले तो कहे कि बात बनाया ही भतार काटिन। तुमसे का बताई भइया, हमरे सामने हमरे बिटिया का उठाई के पटक दिही ही मोटकौ। ले गमागम, ले गमागम, ले गमागम, खूब मारिन ही वका। हमार बिटिया बैठ के रोवती ब्या कब से। अरे हमार चंपा। अहि रे मोरी मैया हो, बुढ़िया त जवन नाटक बनाइस। हाँ ललका जीजी देखती है, अब का होए बड़की जीजी के। ए मोरी बहिनी, बुढ़िया त हमका नीक के फंसाई दिहिस। अब त हमार बचब मुश्किल बा। माई तैं रोवाउ ना, एकदम चुप होइ जा। रह जा, हम मोटकी के बलावत है यही लागे। मोटकी, ए मोटकी, जल्दी निकर बहिरे। का बा झिनकुआ का बप्पा, हमका बलाया है? आई गई मोटकौ। ए मोरी मैया हो, बड़की जीजी त आई गई। देखा अब का होत है। आई तो गए न, केथुक ताई बलाया है? ई बताओ मोटकी, तैं हमरे बहिन चंपावा का काहे मारे है? अब वो हमका मारी त हमहू मारेन। नहीं भइया नहीं, झूठ बोलत बिया मोटकी, पहिले इहे मारिस ही चंपावा का। अब बतावा मोटकौ, का माई झूठ बोलत बिया? हमार माई झूठ बोलत बिया? ए बूढ़ा टूढ़ा, बोलै क होए त दूनो जनी क वारी से बोला, आ एक्के जनी का पक्ष लइके चलिउ ना, ना तोहार बुढ़ापा अब्बे सफल कइ दिया, बूढ़ा एका जान लिहु। देखत हा भइया, देखत हा, कैसे जबान एके चलती बिया मोटकी के? ये बूढ़ा तुमसे त नीके चलती बिया, हाँ? जवन उल्टवासी बतलाती यहाँ। देखती यहाँ बहिनी, झगड़ा किहिस यनकै बिटिया, चोरी लगाइस यनकै बिटिया, आ उल्टा हमें फंसावती है। हमको चोराए होबू रुपयवा, तबे तो चोरी लगावती रही ही। झिनकुआ के बप्पा, हम कवन कसम खाई, हम देखे तक नाई रहेन इनके रुपया, चोरावे के तो बतिये छोड़ दिया। इनके सब जनी नाई विश्वास करती हैं, कम से कम तू तो विश्वास करा। यही झिनकुआ के बप्पा, हम नाई लेहे है इनके रुपया। नाही भैया, ये नहीं हमार रुपया लेहे हैं, ये नहीं मोटका लेहे हैं। लियाए रहा साड़ी वाला, हम देखे हैं, चार पांच साड़ी खरीदिन ही। कहाँ से आवा इनके लगे रुपया, पूछा कहाँ से आवा? कहाँ पाए मटकाऊ, कहाँ पाए इतनी रुपया, चार पांच साड़ी खरीदे की ताईं? अरे झिनकू का बप्पा, इनके सबके कहे में ना लागा। जौन एक दिन तुमसे 250 रुपया मांगे रहन है साड़ी खरीदे का, देहे रहे कि नहीं देहे रहे परसों ये 250 रुपया? हाँ, हाँ, देहे त रहन मटकाऊ, तो 250 में तू चार साड़ी खरीद लिहू? अरे नाही झिनकुआ का बप्पा, हमहू ललकी, दखिनाही, चटकिलिया, पतरकी सब जनी एक्के महका साड़ी पसंद किहे रहन। कपड़हवा से कहे रहन कि भैया इतवार का ले आया। कि दखिनाही, पतरकी, चटकिलिया कुलि का घासी का जाए का रहा। तो कुल मिला हमहिन का पैसा दइ के गए रही कि बड़की जिज्जी तू घर रही तो खरीद लिहू। बस एतनी बात ही रही ही, यही के बात के बतंगड़ बनाए हैं इनके सब जनी। तो मटकाऊ, वकै 5000 रुपया का होइगा जौन बगिया में धरे रही? झिनकुआ का बप्पा, हम नाय जानी थी का होइगा, का नाय होइगा। कुछ नाय भैया, ये मटका झूठ बोलती है, ये नहीं हमार रुपया धरे हैं, ये नहीं हमार 5000 चुराए हैं। ओही रे मोरी मैया, जा भतरा काटो, तू तो हमरे जीव का लागी गयू। हे जात हई, हम तोहार रुपया नाई लेहे हई। मोटकाऊ, कल्ले में रुपया लाए के दइ दिया जहाँ लुकवाए के धरे हुआ। ना उठाउब अब्बै सोटा, मारत मारत तुहरे नैहरन पहुँचाए के आउब। आही रे मोरी मैया हो, हमरे झिनकुआ का बप्पा का देखा, कब से इनसे कहत हई कि हम नाई चोराए हई, हम नाई चोराए हई, लेकिन तो जैसे एनहू की अखिया पर्दा परि गा बा। ठीक बा दहिजरक पुतऊ, ठीक बा, रह जा, हम तुहे 5000 रुपया दियत हई। देखे भैया, देखे, देखा जैसे डांटा तैसे गई 5000 लावे। हम कहत रहे नहीं चोराए हैं मटका। अरे बहिनिया, त टेंशन ना ले, अपने रहते हम थोड़ो तहिका तकलीफ हुए दियब। मोटका का, मटका का नानी लाए के दइहैं रुपयावा। जब लेहन ना है त कहाँ से लाके दे देबू छिन्नी गाड़ू रुपया? जात है भगवती का लूटू, रहा अपनी माई का लइके, अपनी बहिनी का लइके। हाँ? जात हई नैहर हम, जात हई नैहर हम, बड़ा दुख देला अकेले रहा रजऊ, अकेले रहा रजऊ, बड़ा मजा लेला अकेले रहा रजऊ। जात हई नद्दी गाड़ू, अब रहा फैला हरे। ओ देखा, झूठे मूठे चोरी का इल्जाम लगाई है हमरे ऊपर। अरे हे मोटकी, हे, हे, कहाँ जात है रे? कहाँ? लौट आ सीधे, लौट आ। हम ना लौटब, हम जात हई अब। झूठे मूठे हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगउबा कुली घरे। जात हई, आया हमरे नैहरे में कुली घरे, वही फैसला होए के रुपया चोराए बा। बतावा बहिनी, इनका रुपया हम देखे तक नाई रहन, हमका चोरी लगाई दिहिन। जात हई, ए घरे मुँह न देखाउब आपन। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, बड़की जीजी गई। दौड़ी रे ललकी दखिनाही दौड़, रोक तोन्हन दूनो मिला। अरे हाँ रे ललकी दखिनाही जा, तोन्हन जा, तोन्हन के रोके रुके। अरे रुक जा हो बड़की जीजी, ए बड़की जीजी बतिया त सुना। एकै मतलब ये मटका झोरा में भर के हमार रुपया लइके जाती है, जात है हम पाछे पाछे। से कैसे हमार रुपया लइके चली जाई है मटका? ए जवन कचरबा भवा दादा। भाई जा हमतिया बताओ। अरे बड़की जीजी लौटी चला, लौटी चला बड़की जीजी, रिसियाई के ना जा। का थई ललकी दखिनाही, हमरे पाछे ना आओ, अब हम लौट के ना जाब घरे। अरे नाही बड़की जीजी, कम से कम हमरे सबके बारे में तो सोचा। हम केहू के ना बारे में सोचब, हमें जाए दे ललकी दखिनाही, हमरे पाछे ना पारो। बतावा, आज तक हम एक चवन्नी केहू के नाय चोरायन, आज हम 7000 रुपया चोराए लिए भाई। बड़की जीजी उनका कहाई दिया, हमरे सब तो जानत है कि तू नाय चोराए है। तोहरे सबके जाने से का होए, उनके सब जनी तो नाय मानत ये है। देख ललकी दखिनाही, हमरे जीव का ना लाग, हमका जाए दे। रहे बूढ़ा भतार काटो अपने बिटिया का लइके। एको के बप्पा त अब की हम नचन नचाए लियब। अइहैं आने, अइहैं हमें आने तब बताउब। अरे बड़की भौजी, कपड़ा लत्ता लइके कहाँ जाती है रिसियाई के? हाँ भौजी, का भय, भैया से झगड़ा वगड़ा होई गए, का जाती है रिसियाई के? भैया का झगड़ा करी है दहिजरू पुतऊ? वनही तोहर चंपा दीदी जवनी है, चंपा काली का 7000 रुपया के चोरी लगावती है, कहती है हमार 7000 रुपया चोराई लिहू। कालिन से हमरे जीव का लागी है महतारी बिटिया। कौन कसम हम खाई कि हम नाई रुपया चोराए है इनके? अरे भौजी, एका त हमहू जानत हई कि तू नाई चोराए है रुपयवा। हाँ? कैसे तू जानती है गुठला बहिनी? अरे दखिनहा भौजी, काहे कि चंपा दीदी हमहिन का देहे है पैसवा धरे का 7000। अलिहा संझवा त दिहिन ही हमका, कहिन गुठली अपने पर्सिया में धइ ले, नहीं त हम भुलाए जाई थी। देखियो बहिनी, देखियो, देखियो चंपा भतार काटव के, झूठे मूठे हमरे ऊपर इल्जाम लगाइन। चला भौजी, लौट चला, चला घरे चला, चला अब हम बताई थी उनके। का रे चंपवा भतरा काटी, ऐसे ते हमरे पतोहियन के ऊपर इल्जाम लगउबी चोरी के। कहत बा एक्कै लात मारी जाए वहरिया परा, बिहतुइया ऐसे मुँह लेहे। हाँ? अरे मोरे रामा, बलम कौए से भी काला, अरे मोरे रामा। अरे मोरे रामा, बलम कौए से भी काला, अरे मोरे रामा। शीशी बोतल होतई तो कूची काची डारित, शीशी बोतल होतई तो कूची काची डारित। अरे मोरे रामा, बलम को कैसे फोड़ूं, अरे मोरे रामा। अरे मोरे रामा, बलम को कैसे फोड़ूं, अरे मोरे रामा। अरे मोरे रामा, बलम कौए से काला, अरे मोरे रामा। लकड़ी डंडा होतई तो तूरी तारी डारित। अरे लकड़ी डंडा होतई तो तूरी तारी डारित। अरे मोरे रामा, बलम को कैसे तोड़ूं, अरे मोरे रामा। अरे मोरे रामा, बलम को कैसे तोड़ूं, अरे मोरे रामा। अरे मोरे रामा, बलम कौए से भी काला, अरे मोरे रामा। अरे चटकीला बहिनी, बियाहवा के पहिले नाहीं देखे रहिउ, अब कहे कवन फायदा बा? उहे तो हो बड़की जिज्जी, हमार माई दादा वनही देखे रहे, हमका उहे फोटो देखाई दिहिन ही। फुरे फुरके हम देखे होइत तो थोड़े इनसे करे था उसे बियाह करित। हाँ, सही कहू चटकीला बहिनी, तू केतनी बढ़िया गोरी चिट्टी लौंडिया, मने मेहरारू। आ तोहार माई दादा का जानी का देख के इनसे बियाह कइ दिहिन, करिया करिया भूजा भाँट आयस। राम धे बड़की दीदी, बियाहवा जवन होइगा तवन होइगा, ओके हमें कौनो टेंशन नाई ना। मुला ये दहिजरा पुतवा गेदहरवा ही बापा खान पैदा होइ गए, करिया करिया भुजंठ असन। हम तो सोचे रहन चला होई गवा तो होई गा बियाहवा, कम से कम हमार गेदहरवा तो हमरी खान रहिहैं गोरहर गोरहर। जा चटकीला बहिनी। अरे बहिनी, ज्यादातर गेदहरवा बपवा परबई करा थी। चला हो चटकीला बहिनी, कौनो बात ही नाहीं ना, अब जवन परा बा तवन झेला। का करबे करा बड़की जीजी, अब तो झेलाइन का बा। आ जरा जाए दूठी गेदहरवा जल्दी जल्दी होई गए हैं, नाहीं छोड़ छाड़ के भाग गए होइती हम। इनके करेठऊ के साथे रहिती ना। अरे चला रहइ दिया हो चटकीला बहिनी, का करबू? करियो मनई त मनईन हुआ थे। करिया होए से कुछु नाहीं हुआ चटकीला बहिनी, मनई के गढ़नी रहत है त समरको मनई नीक लागत। अरे त बड़की दीदी उनके गढ़निया त नाई ना। अरे बड़की दीदी उनके गढ़निया त नाई ना। गोबरे के छुअत अस बड़ा बड़ा नाकुना। नेघा अस मुँह। राम त बड़की दीदी राती वाती में देख लिया त डराए जा तू। जा चटकीला बहिनी कहियो डरानी रही का? अब हत्तू बड़की दीदी ओकर हैया काटे के हम तकबई नाय करी जल्दी से। अरे चटकीला बहिनी बिना ताके दू दू ठी होई गए। हाँ? अरे बड़की दीदी उधर भूल चूक से होई गए। देखती है बहिनी चटकीलिया के। चला जाए दिया हो चटकीला बहिनी, जैसे अबले झेली वैसे जिंदगी अब झेला। अब अपने करियऊ के साथे खुश रहा। हाँ बड़की दीदी सही कहती है, ज्यादा सोचब तो टेंशन ही हुए। हाँ वह तो हमहू कहत है। तो बड़की दीदी कहाँ बहरियानी है, ये डेग लगलई। ए बहिनी, वही भतवनी एक दिन लाए रहन सब्जी उब्जी बनावे का प्रधान खिया से, गई पहुँचाए आई। हाँ हाँ बड़की दीदी ले जा दे आवा। आई हाँ बहिनी, दूसरे के सामान जितने जल्दी पहुँचाए दिए। हाँ बड़की दीदी दिए खाइए बा ले जा दे आवा। तब आज चौरैया के साग वाग बनावा जाती है का चटकीला बहिनी? हाँ बड़की दीदी हाँ, यह दिन हम सब्जी उब्जी खाइन का नाय मन कहत, अन दलिया नीक लागत। यही के मारे हम कहन लावा सागवे बनाई आज। यही के मारे हम कहन लावा दलिया के साथ तीन चीज सागवे बनाई ली अलग से। हाँ हाँ, ये दिन में मनसा चौरैया के साग बहुत फायदा करत है बहिनी गर्मी में। और हरी साग सब्जी तो खाइन का चाही ज्यादा से ज्यादा, काहे से ओमा प्रोटीन मिलत है बहिनी, प्रोटीन। अरे बड़की दीदी, प्रोटीन नाय, प्रोटीन। हाँ हाँ, वही बहिनी, हमरे नाय आवत ही कुछ। वही निहा दीवा बहिनी, न पढ़े गयन न फेल भयन, त का जानी प्रोटीन प्रोटीन। जा बड़की दीदी। अच्छा जात है चटकीला बहिनी, जाई दे आई, गरुआती है खड़ी खड़ी। जा बड़की दीदी जा, जा दे आ। अच्छा दीदी जा दे आवा, मुला यहीं कहीं लौटी। ओ काहे कहो चटकीला बहिनी? अरे बड़की दीदी, सगवा बनाए रहा बायू, खाए लिहू दुई कवर। अरे नाई चटकीला बहिनी, पतोहिया हमार बनाए बा खाना वाना। अरे बड़की दीदी, हम यही सगवा के मारा कहत है। अरे बहिनी, सुजवा पाछू से पुरुब त नाई नी खराब है। चटकिलिया आज अपने हमका खाए के पूछती बिया। मुला बहिनी खा बना, नाई चटकिलिया भतार काटी खवाई के, तब क्या ताना मारत है बहिनी। का भा बड़की दीदी, का सोचे लागियो? अरे नाई चटकीला बहिनी, हम कहन कि जात हई, हम ऐसे चली जाब खेते, हम घर लौट के अउबे ना करब। अच्छा ठीक बा फिर बड़की दीदी जा। ला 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 लू, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। का भा रे करियठी, का भा? काहे के रोवत है? के मारिस झोंटा उखाड़ के तहिका? के मारिस रे कोइली? करियठा बतउतू काहे नाय? कौन मारिस रे? कौन मारिस दहिजरा के पूत? भतार काटा भुलुक्का छाँटत यहाँ बतउतू काहे नाय? कौन मारिस रे? कौन मारिस? बतावत यहाँ करियठा कि जरी वही कनवा के नीचवा। और दो चार ठो खवैया है यो। बता जल्दी बता, कौन मारिस? कौन मारिस दहिजरा के पूत? ई दहिजरा के पुतवा कलुआ, ई मारे बा अति कई देहा बा। रोज ई करत हवा हमरे बिटिया के झोंटा उखारी उखारी मारत। चल हमरे साथे, चल, चल दखिनहा के बताई थी आज, जौन अपने बेटवा का मन बहकाई देहे हैं। हो देखा, रोज रोज इनके बेटवा पर कौआ पाई गवा बा। जेतने न बोला वतने। हम तो सोची थी जाए दिया, जाए दिया, गदहरा हुआ, गदहरा हुआ। यहर बाजत है, वहर खेलत है, तो का अब सब झगड़ा कर। मुला ये बहुत ज्यादा होइगा, एकदम अति होइगा। बताओ, इनके बेटवा नोखे खाई गवा बा, सोने खाई गवा बा। जब हुआ तब हमरे बिटिया का मारा था। चल था यार, करठा हड्डी पसरी ना तोड़ दिहन तो हमरा ना चटकीला ना। दखिनहा तो एको करम बाकी ना लगाओ। आ हे करियठी, हुआ जवन पूछा तवन सही सही बतायो। डराई ना, नहीं कहा डर के मारे बोलबे ना करी। ठीक बा मम्मी। देखित केतना बड़ा गुंडा बा दखिनहा के बेटवा। साँड़ पालतिया है दखिनहा साँड़, जेकर हुए वहिन का मारे। दखिनाही, ए दखिनाही, निकर बहिरे। दखिनहा, ए दखिनहा, निकरा बहिरे जल्दी कहत है। ना अब घर ही में घुस के मारत तोहका। का बा चटकीला जीजी, का बा चिल्लाती है? जिज्जी ना जिज्जा, कैसे जिज्जी? अरे का बा हो चटकीला, का बा इतना गुस्सा नहीं है? को दखिनहा तू अपने बेटवा का हरा के नाय पाऊ तू, रोक नाय पाऊ तू, तोहर बेटवा हमरे बिटिया के झोंटा उखाड़ी लिहिस। अरे बहिनी, कलुआ तो घर में सोवत बा, हम देखेन है। ललका तोहर कहे के मतलब हमार बिटिया झूठ बोलत बिया, हम झूठ बोलत है? अरे चटकीला जीजी, एका तो हम नाय कहत है। नहीं, नहीं, तोहर कहे के मतलब इहे बा ना। मुला तो कलुआ हमसे नाय कुछ बताइस। का बताए तुमसे? का बताए? हमार बिटिया रोवते गई घरे, भल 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 रोवत बिया। का थे दखिनहा अपने बेटा का हरक लिया, ना ओकर हड्डी गोड्डी तोड़ देबे का दिन हो जाने लिही। हाँ? हे चटकीला जीजी, ज्यादा ऐंठियो ना, एका बताए दिया था। तू हमरे बेटा का हड्डी गोड्डी तोड़बो? नहीं, तोहर बेटा हमरे बिटिया के झोंटा उखाड़ के मारे। रह जा, यही खड़ी रह, हम बुलावत है कलुआ का। अबे दूध का दूध, पानी का पानी होई जाए। हाँ, हाँ, यही लगे बुलावा करेठवा का। हे चटकीला जीजी, करेठवा, करेठवा ना कही जानी। तोहर बिटिया बड़ी उज्जरी नाई ना। हमरे बेटवा से करिया हुए। अरे भाई, चुपाई मारा, सब जनी झगड़ा ना करा, पहले कलुआ के बुलावा, उसे पूछा। हाँ, बुलावा कलुआ के हिला। बुलावा ललका जीजी, वही वाला बा खटिया पर, बुलावा तो। अरे ललकी, केस झगड़ा हुआ थी बे रे, काऊ, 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 काऊ। अरे बड़की जीजी, चटकीला वरहन लेके आए हैं। कहती हैं कि कलुआ कोयली के मारे बाय। अच्छा, कलुआ, ए कलुआ, ये आ तो भैया, ये आ तो। का है काकी? काकी के नाना पहले हियाँ आवा। का रे कलुआ, ते चमेलिया के झोंटा उखाड़ के मारे है? हाँ, मारन तो। सुन लियो दखिनहा, सुन लियो, संतोष होइगा तोहरे। हे चटकीला जीजी, तोहार कोयली केहू से कम नाई ना जानी। कौनो खुराफात के है तब तो मारिस कलुआ। मम्मी, कोयला हमार गोली लइके भाग गई है चोराई के। मांगत रहे तब दियत नाई रही, चिढ़ाई चिढ़ाई भागत रही। तब का करी, खदियार लिहन उनका, खदियार के झोंटा पकड़ के हुलुक दिहन है। हाँ? सुनो दखिनहा, सुनो, बताओ तू अपने बेटा के केतना मन बहकाई दे है, ये हमारा बिटिया का मारी है। तो काहे को का गोलियां लेके भागी है कोयली? हाँ, तो आके हमसे कहे के रहा, तो हम दवाई दिए होई तो गोली। अरे हमहिन से कहे होते हैं, तो हमहिन दवाई दिए होई थी, तो उसे कहे जरूरत ही न पड़े। हाँ, तो ऐसे तोहर बेटवा मारे हमरे बिटिया के जब पाए तब। अबे परसों मारे रहा। अरे चुप रहा जा तू बहिनी, गदहरा हुआ, गदहरा लड़त भिड़त रहबे करत। हे मटका, तू तो चुप्पे रही। तू जहाँ आग न लागे के रहे, वहीं आग लगाई देबू। हाँ? इनका बेटवा सोने खोएगा बा, हमार बिटिया माटी का हुआ। काहे मारिस करत हो हमरे बिटिया? अरे जाए दिया चटकीला जीजी, हम गलती लिया था अपने बेटवा का, अब मार दी तो का करी? कहाँ ले आई डंडा, यहू काटी दाई। तब तोहरे संतोष होए। मम्मी, कलुआ हमका स्कूल दीदी, गारी तो दिहू ना, गेदहरन के सामान। ना फिर भलमनसी बिगड़िन जाए। हो देखा, चोरी ऊपर से सीना चोरी, का कइ लेबी रे दखिनही, का कइ लेबी त हमार? ऐसे तोर बेटवा रोज मारे हमरे बिटिया का, अब हम बर्दाश्त कइ लेबे? तो का करे अपने बिटिया के पठावत है एकरे साथे खेले का? वही कोठरी में बंद किहे रहा करा। काहे के बंद किहे रही दखिनहा? हाँ, तो ना बंद किहे रहबू, तो गेदहरा खेलिहैं कूदिहैं, मारा पीट करिहैं। कैसे मार पीट करिहैं? कैसे मारे तोहार बेटवा हमरे बिटिया का? तोहार बेटवा मरबो कीस हमरे बिटिया का, ऊपर से तू हमसे बाजती है। अब का तू डरा जाब चटकीलिया? कहते दखिनहा हमरा मुँहे ना लगा, ना अब पाए जाबू। हमका देबू तो तुहू पाए जाबू चटकीलिया। दखिनहा भतार काटा, अब तू लाइन लिया। अब चटकीलिया भतार काटी। अब बोल दखिनही भतारा काटी, अब बोल। कहत है चटकीला दीदी छोड़ दिया, हमार बाल छोड़ दिया। ओ ही रे मोरी मैया रे, चटकीलिया ई का करते रे? अरे रहे दिया हो चटकीला दीदी, रहे दिया, झगड़ा खत्म करा ये। बोली ना बीच में, कजनिया का बताई दिया था। हो त खयन का बेटा हमरे बिटिया के जब्बे पावत तब्बे मारत है। ये भतार काटे वाला हलो ना लियती है। लिया भतारा काटे लिया, अपने बेटवा के संती तू ही लिया। अरे गोड़ लगा, ओ ही रे मोरी मैया। अरे हे दखिनही, ई चटकिलिया भतार काटी तनका नासे मारती बा। तहू मार, तहू। हाँ दखिनही, हाँ, उल्ट के तहू देगा मागा। रह जा चटकिलिया भतारा काटो। लिया अब तहू लिया। बहुत तोहरे चर्बी होई के बा चटकिलिया भतारा काटो। हम का मारबू? लिया तहू लिया परस। अरे बाप रे! अरे बाप रे! चिल्ला, चिल्ला, अब चिल्ला भतारा काटो चटकिलिया। चर्बिया तोहरे ज्यादा होई गा बा, लिया, लिया, हम तोहर चर्बिया झाड़ दिया थे। हाँ? No, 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 no. आज तो इनके हम बताई दिया कि हम का चीज है। आज इनका सबक न सिखा दिया तो हमारा नाम मटका ना है। बतावा ले, इतना बड़ा धोखा हमरे साथे, इतनी बड़ी गद्दारी। हम तो कभो सोचे नाहीं रहन कि चटकिलिया हमरे साथे ऐसे करे। हाँ बड़की जीजी, आज तो फरियाइन के रही। ये चटकीला तो बहुत ज्यादा होई गवा अब। बतावा, हमरे बड़की जीजी के साथे धोखा करी। बलावा हो बड़की जीजी, बलावा यही लागे। अब पूछा चटकिलिया से। चटकिलिया, ए चटकिलिया, निकल बहिरे। अरे रह जा हो बड़की जीजी, हम पछवा होई जाई। ना चटकीला कहिहैं कि नहीं बताए होई। हाँ? हाँ जीजी, अब गोहरावा। चटकीला, ए चटकीला, चटकीला बहिनी निकरा बहिरे। अरे जा ए बड़की जीजी, तू चटकीला से झगड़ा करे आए है कि दोस्ती? इतना प्यार से बलाबू तब आई है चटकीला भला। अरे तिनची गुस्सा में बलावा बड़की जीजी, गुस्सा में। गरियावा बड़की जीजी, गरियावा, तब निकरी है चटकीला। हाँ? अरे ए चटकिलिया भतरा काटी, तू सत्यानाश हुआ, निकर बहिरे। का है बड़की जीजी, का है ना से गरियावती है हमरे दुआरिया खड़ी होई के? अबहीं तो गरियावती है चटकिलिया, अब तुहका मारबो करा। हाँ, हाँ, बड़की जीजी, बहुत सही, बहुत सही कही। भतार काटे मारी हमार गटई काट ली, तब के कहतिया काहे गरियावती है? जा चटकिलिया भतरा काटो, तुहे ऐसा नाई जानती रहन हम। अरे दादा, ऐसा का कह दिहन हम बड़की जीजी के साथे जवन ऐसा कहती है? तोहरी जाते हमार हालत एकदम डाउन होई गई बा। एको मिनट का हमरे चैन नाई ना, 24 घंटा हम बेचैन रही थी। कुल तोहरिन जाती हुआ तो बा चटकिलिया तोहरिन जाती। 10 दिन से दौड़ा था 24 घंटा। जैसे लोटा लेके लौटी थी घरे, तैसे फिर भागे के पड़ा था। फिर दौड़ी दौड़ी जाई थी, फिर आई थी, जैसे फिर बैठी थी, तैसे फिर लोटा लेके भागे के पड़ा था। 10 दिन से हमारी है दशा बाय। अरे तो बड़की जीजी लोटा लेके तू दौड़त यहाँ, ते हमार कौन गलती बा? चटकिलिया भतरा काटा, तू ही तो टोना लगाए है। हाँ? अरे बड़की जीजी, कब हम तोहरे टोना लगाए दी? ओ देखा बड़की जीजी, भुलाई गई, भुलाई गई चटकिलिया, भुलाई गई भतरा काटा। ओ देखा बहिनी, टोना लगाए के तोके भुलाई गई। आपन टोना वापस ले ली चटकिलिया, ना मात मात तोहर भूसी निकाल लिया। एनका मटका के कुछ ज्यादा होई जात बा। देखा थे बहिनी, हम जीजी जीजी करत है, आ ये सीधे गरियावे पुतारू होई गए हैं। बतावा बहिनी, हमरे टोना लगाए से इनके पेट झरई लागे। इतने हमरे शक्ति हुआ तो बहिनी, तो हम कहूँ बैठी हुई अड्डा जमाए। बोला बोला चटकिलियो, काहे के तू टोना लगायो हमरे? ए बड़की जीजी, तोरे गलत फहमी होई गई बा, हम टोना वोना नहीं लगाए है जानियो। नहीं, तू ही बतावा, कब हम तोहरे टोना लगायन है? बहुत ज्यादा गरियावती है जवन। भुलाए गए चटकिलिया, मंगरू के बियाहवा, बियाहवा के दिना बफरवा। हाँ, याद करा, याद करा। जब हम रसगुल्लवा खाती रहन चोराए चोराए, त तू ही तो लखती रही टुकुर टुकुर। हाँ? बतावा बहिनी, इतना तेज तेज नजरि बा एकै भतरा काटी के। जेका एक दाईं देख लिया रामधई, भसम होइ जाए, भसम। हाँ बड़की दीदी, सही कहती है। और गरियावा बड़की दीदी, और गरियावा। इहै जान लिया बहिनी, जेका ई भरी नजर से देख लिए, तब का जान लिया फिर आफतीन बाय। देखती है बहिनी, 10 दिन में हमार आधी देह नाई रहि गए। झुराई गएन बहिनी, झुराई गएन जब से ई लख दिहिस। हे मटका, तहार ऐसी तैसी कर। कब्बे से सुनत हई, जौने पावत यहाँ तौने कहत यहाँ। हम कुछ बोलत नाई है, तो एकर मतलब ई नाई ना कि हम डरात हई। जब हम कह दिहन कि हम तोहरे टोना नाई लगाए है, तो काहे ना मन? हाँ, हाँ, जब चोरी पकड़ी जात तो सब ऐसे कहत है कि हम नाई केहे है। अच्छा, अच्छा न कच्छा। चटकिलियो भतरा काटो, तोहरी जाते हमार आधी से ज्यादा मोटाई झरि गए। हाँ बड़की दीदी, और गरियावा, कीट कीट गरियावा। हे, हे ललका, हे, हे, का तू कान में फुसुर फुसुर कहती है? देखत हई हम तू का, कब्बे से बड़की दीदी कान में फुसफुसाती है। हे चटकिलियो, हमका ना कुछ कही जानियो, हम कुछ कहती नाई है। हमका कहत है चटकिलियो, हमका कहियो ना जानियो, हम कुछ कहती नाई है। पहले तू हमसे निपटा चटकिलियो। बताओ चटकिलियो, काहे ते हमरे टोना लगाए? मोटका कहत है हम तोहरे टोना नाई लगाए है। तही लगाए मोटकी, तही लगाए, तही लगाए, तही लगाए। अरे बिना केहू टोना लगाए बड़की दीदी दौड़ती है 10 दिना से। हाँ, देखत तो है ललकी, हम काला जमावा खाती रहन और लखत रही तब्बे हम जान गए कि अब तो गड़बड़े हुए के बा। हाँ, हाँ, काहे से हम काला जाम खाए ना है कब जिंदगी में। नाई, नाई, हम चोराए चोराए खाती रहन तो तू बहुत नजरिया गड़ाए के लखती रही। ये बड़की दीदी, ज्यादा हमसे ऐंठा ना, तुमसे ज्यादा तो हम खाए रहन चोराए चोराए। तब हम का करे तोहरे टोना लगाई? बचे के मारा चली है बहाना करे बहाना। ना टोना लगाई तो का करे लखत रही बड़की दीदी का? अरे तो सब बफर खाए जात है, सब लखत है एक दूसरे का। का अपन अखिया फोरी ली, देखबे न करी? ए बड़की दीदी, तू हमरे ऊपर झूठे शंका किहे है। शंका करत या हमरे ऊपर, और टोनवा लगाए बा केहू दूसर। कि जान उहे टोनवा लगाए हुए, जेका तू बहुत हित समझती है, जे 24 घंटा तोहरे सथवा रहत है। चटकिलिया भतार काटा तू हमका कहती है। हे ललका, हम तोहार नाव त लिहन ना। अरे दादा, हियाँ का होत बा दैया? का अरे दखिनाही, का रमझल्ला होत बा हियाँ? अब उड़ा रही हम ही ना जाने, तो का तुमसे बताई दी? ए, नहीं तो। नहीं, नहीं, तोहार कहे का मतलब का हुए? कहत तो है कि तोहरे सथवा जे रहत है, उहे लगाए हुए। तो हमइन तो है बड़की दीदी सथवा। वही दिन हमइन रहन जब बफरवा खाई गई रही। हाँ, तो जे किहे हुए, उ चिढ़त हुए, जे लगाए हुए, उ चिढ़े। आ झूठा फुरे हमरे सिरे कलंक ना लगाए उ ललका। तोहार कहे के मतलब इहे बा कि टोनवा हम लगाए है बड़की दीदी। लगाए हुए बा करबू तब तो चिढ़ती है। जा भतरा काटे, टोना की ताई झगड़ा करती है। करे दखिनाही टोनवा के करे लागबा? ललकी के, दखिनाही के कि चटकिलिया के? जा बूढ़ा, तू तो और हमार दिमाग खराब कर दी। चुपाई मारे खड़ी रहा और झगड़ा देखा। और धाय धाय पूछा ना हमसे, जानियो, हमहू के देखे दिया तिनची। जैसे तिनची मजा आवे लागत बहनी, तैसे ये मारथिन। जैसे तिनची मजा आवे लागत बहनी, तैसे ये बुढ़न चट्टुआ के दिया थी। चुपाई मारे खड़ी रहा बूढ़ा, ध्यान से देखा झगड़ा और मजा लिया। रह जा चटकिलिया भतरा काटा, कैसे तू हमका कही कि हम टोना लगाए है? बोल चटकिलिया भतरा काटी, कब तक हमका देखे टोना लगावत? तही कब हमका देखे रे ललकी टोना लगावत? वही बफरवन देखे रहे चटकिलिया बफरवन। हमहू तनका वही बफरवन देखे रहे रे ललकी टोना लगावत। अरे मोरी मैया, एन्हन त आपस में बाजै लागी। टोना लाग बा हमरे और लड़ाई करे लागी एन्हन दोनों में। चटकिलिया भतार काटा, तहार बहुत मुंह बढ़ गया बा। जेका पावत वही तू कह दिया। लिया, तू ले लिया दू चार ठो, लिया दू चार धमाका तू ले लिया, तब्बे मनबू, ऐसा ना मनबू। लिया भतरा काटो, लिया। ले चटकिलिया भतरा काटी, ले, ले। और हमका कह दू, और हमरे ऊपर झूठा आरोप लगाउबू। रह जा ललका डाइनिया चपराहिनिया। टोना लगाए अपना, अब फंसावत यहाँ हमका। तू जानती है हम तुमसे कमजोरी है। अरे भतार काटा, छगड़ी दूध पीथी हम छगड़ी। ऐसे ना हमका जान। लिया ललका भतरा काटा, तू लिया। हमका मारबू भतरा काटा, हमका। लिया अब तू लिया। और चुगली करबू ललका, और चुगली करबू, हमका मारबू। और चुगली करबू ललका, और चुगली करबू। चुगला है, चुगली कइके हमसे बड़की दीदी से झगड़ा करवाई। ऊपर से हमका माराई जा, ऊपर से हमका मारबो की। आज हम तहार झोटा ना उखाड़ लिहन त कहियो ललका। अरे मोरे भैया, अरे बड़की दीदी बचा। हाय रामा, मार डारे तुझे भतरा काटी, चटकिलिया। अरे हे चटकिलिया, हे, हे, अरे छोड़ दे रे, छोड़ दे। हे बूढ़ा, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहू शांति से। अबले ललकी मारत रही तो ना कुछ बोली। अरे मोरे मैया, अरे दादा रे, बेटवा उखाड़ लिया बा। अरे छोड़ दे चटकीला दीदी, बहुत होइगा, जितना मारे रही उतना मार दी। कि चला वनही चटकीला तोहरे टोना लगाए। आवत ही नाई रहन बहिनी, जबरदस्ती लइके आई भतार काटी। हम जात हई, भाग जाब, ललका यही मजा लिए, जैसे करनी वैसे भरनी। No, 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 no. खाई पियई कई कमती होइहैं, लउबई कर्जा काढ़ी के, लउबई कर्जा काढ़ी के। अरे खाई पियई का कमती होइहैं, लउबई कर्जा काढ़ी के, लउबई कर्जा काढ़ी के। दिन भई घुमबई गली गली मा, रहबई फैशन झार के, हाँ रहबई फैशन झार के। हाँ, दिन भई घुमबई गली गली मा, रहबई फैशन झार के, हाँ रहबई फैशन झार के। बैठब घर मा गाल फुलाई, केहू जर के का करे। अब बैठब घर मा गाल फुलाई, केहू जर के का करे। कर्जा मांगब बैठ के खाबई, केहू जर के का करे। हो कर्जा मांगब बैठ के खाबई, केहू जर के का करे। जर के का करे हो, केहू जर के का करे। हो घर मा बैठब गाल फुलाई, केहू जर के का करे। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे ए दुलहिनिया, आवा जल्दी बाहर आवा। का बा बूढ़ा? ए दुलहिन, हना लिया आम लइके आए है 10 किलो। ए ले जा एका धरा जल्दी से घर मा। वही बड़के कठरा में पानी भर के वही में डाल दिया, जुड़ाई जाए खूब नीक के। अब्बे दुपहरिया में खावा जाए। ठीक बा बूढ़ा। ए दुलहिनिया, लाई है मुर्गा 5 किलो। 10 किलो मुर्गा? अरे बूढ़ा, सबेरवा सब्जी लावे ताई कहत रहन तो कहत रहू कि हमरे पैसा ही नाई ना, 50 रुपया नाई ना कि करैले भिंडी खरीदी लाई। ई कहाँ से 5 किलो मुर्गवा के पैसा आएगा? भतार काटो, हम तहार सास हुई कि तू हमार सास हुआ? चली हऊ हमसे पूछ ताछ करे, कहाँ से लाए हई, कहाँ से नाई लाए हई। अब हमें तुहे कुल बतावे के पड़े कि कहाँ से लावत हई, कहाँ से जुहावत हई, कहाँ से काव करत हई। अरे नाही अम्मा, इतना बिगड़त काहे हई? वह हम पूछत हई कि सब्जिया लावे के नाई पैसा रहा, तो इतना महंग मुर्गा का करे खरीदे लागे? राम जाने जैसे तहार मुँह भगवान बनाइ दिहे हैं भेड़हायस, वैसे तहार अकिलियो बा गड़हायस। हमार खाए के मन कहत है, तवन हम ले आई थी हियर जुहाई के, चाहे जहाँ से। खाए पिए रहब, देहिया बनी रहे तो सब पूछे, ना तुहू न पूछबू भतार काटो, बिहान का डंडा लइके खदियर देबू। बिहान का का खदिया बूढ़ा, हमार तो मन कहत तो का बहिन से खदियर दी। हाँ? अरे नाही अम्मा, ऐसन बात काहे कहती है, काहे खदियर दियब? नाही, शुरू शुरू में ऐसे सबका पता ही है कहत ही कि बूढ़ा के सेवा करब, बूढ़ा के सेवा करब, नंदी के देखभाल करब, अब तब के 4 दिन के बाद भतार लइके अलगे होइ जाई है। बूढ़ा बूढ़ा के चार लात लगाए के बहरी कइ दई है। अरे अम्मा, ये सब भला केहू करत है? अरे हम अपने गाँव में केतनी जनी के देखे है, तू कहती है ऐसा हुआ था। का जनी बूढ़ा, हमरे नैहरे में नाई ऐसा हुआ था। नाई हुआ तो ठीक है बा। बोला, हमरे बीच में दखल अंदाजी ना करी, आज के बाद एका बताई दिया था। कहाँ से हम काव लइके आवत है, कहाँ से नाई लावत है। वह खाए से मतलब बा और करे से मतलब बा। हाँ बूढ़ा, मुला, फिर मुला टुला करती बा भतार काटे। ले ले, मुर्गा ले जा, झटपट धोए हुए के फट से बनाओ। ठीक बा बूढ़ा। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, यहाँ तो बड़का महाभारत चलत बा। अच्छा, अब समझन कि थुकताई 2000 रुपया हमसे मांगिन ही चटकीला। अरे का बा रे दखिनही, का बा देखत है? अरे ललका जिज्जी, वा वह चटकीला और चटकीला पतोहिया के देखत है। चटकीलियो भिनसारे हमसे 2000 रुपया मांगिन, अब कहिन कि राम दे बहिनी, हमार पतोहिया बहुत जोर बीमारी बा, दई दिया 2000। जाने ललका जिज्जी, हाँ, त का भा रे दखिनही, दई दिहु त भले दई दिहु। अब तू ललका जिज्जी पतोहिया फतोहिया ना बीमारी रही चटकीलियो के। हाँ, हाँ, ललका जिज्जी झूठ बोलती रही, पैसवा मिल लिए की ताई। हाँ ना, उनका पतोहिया भली चंगी खड़ी बाय। उहे हमार पैसवा मांग के लइके गई, बाजार से आम खरीद के लाए हई, मुर्गा खरीद के लइके आए हई। अरे 2000 मांग के ई आम या मुर्गा खाती है चटकीला। हाँ, हाँ, ललका जिज्जी, देखत तो हई इनके दशा। बोला, कौनो बात ही नाहीं ना ललका जिज्जी, चाहे मुर्गा खाए, चाहे मछरी खाए, और चाहे बड़ाइल खाए, हमसे नाहीं मतलब बा। हाँ, अब बिहान सबेरे ही इनसे हम आपन रुपया मांग लियब। का रे दखिनही, मने तै रुपया कर्जा देहे है 2000? और का बड़की जिज्जी, का उनका हम दान देहे है? तब तब आपन 2000 रुपया भूलि जा दखिनहा बहिनी। हाँ? अही रे मोरी मैया, ई काव कहती है ललका जिज्जी? ए सही कहत हई रे दखिनही, सही। 3 महीना पहिले हमसे 500 रुपया लेहे रही चटकीलिया। अब अबहीं ले देहे नाई ना। तो भेटाए जात ही बहिनी दूसरे तीसरे, त मांगी ली थी, तब्बो नाई देती है। आग लागे जाए बहिनी, मांगत मांगत हमरे खिसियाई लागे लागी वनसे। बोला वही चटकीलिया भतार काटी के नाई सरम लागत कि लाव जेके लिहे है ओके दई दी। हाँ, ई दशा बाय। और का रे दखिनाही, अबहीं तो चटकिलिया कहाँ जानत है? अरे दखिनाही, हमहिन से नाय, बड़की जिज्जू से 1000 रुपया लिहे हैं। उनसे लिहे तो 6 महीना होइगा, छह। पवा चलत बाय। अबहिन नाव नाय लिही दिए का। अरे मोरी मैया, अब हम काव करी, हम तो जौनी जगह फंसी गयन। करबू काव दखिनाहा, हम कुल हरबा कई के हारी गयन। मुला ई चटकिलिया पैसा दिहिस नाय। बहुत चतुर बाई, बहुत एक नंबर का चालाक मेहरारू बा, एका जान लिहू। आय होइहैं चालाक, चालाक होइहैं अपने घर के, मुला हमार रुपयवा दइ दिए जवन लिहे हैं। वही लागे वही बरिया चालाकी झारे। छोटा मोटा इनके उखाड़िन लियब। अरे दखिनाहा, जीतू पौबू वसे। ठाक बहाय दे तुमका बियलिया से जाए के परबू पिछुआरवा। ए तो ललका जीजी, तू कहाँ जाबू? तोहरा तो रुपया लिहे हैं। दोनों जने मिलके मारा जाए। दखिनाही, एक काम करा जाए, चल बड़की जीजी के बलाए लावा जाए। हाँ, सही आइडिया बताई ललका जीजी। चला बड़की जीजी के बलाए लावा जाए। बड़की जीजी तो वैसे इनका हुमुकी देइहैं, दुरुस्त होइ जइहैं ये। हाँ, हाँ, चल, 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 यही लागे बलाई के लावा जाए। अरे झरा पकड़ रे दुलहिनिया, तब से टांगे टांगे हमार हाथ पिराए लाग। ए, लइके चल, बढ़िया तल के बनाओ मस्त। पटा मजेदार, खावा जाए बैठ के। आ बूढ़ा ले चली बनाई। लागता बड़ा गर्मी, कबूल करा हो। लागता बड़ा गर्मी, तू भूल करा हो। लागता बड़ा गर्मी, तू भूल करा हो। बनाना सेव खाइल कबूल करा हो। बनाना सेव खाइल कबूल करा हो। हट जन सटी जा तू सीना से, हट जन सटी जा तू सीना से। भरी जाता ढोढ़ी, भरी जाता ढोढ़ी मोर पसीना से राजा। ए ललका जीजी, कहाँ है बड़की जीजी? गावत तो रही ना वही के। भरी जाता ढोढ़ी मोर पसीना से राजा। अरे ललका जीजी, वाह वाला रिहाई खपड़वा पाए। ओ ही रे मोरी मैया, यही घमवा बड़की जीजी खपड़वा पे काहे को वाला रही है? बड़की जीजी, ए बड़की जीजी। आय, क्यों गहरावत बा का जैसे? अरे हाँ बड़की जीजी, ललकी दखिनाही हुई। अरे कहाँ है रे ललकी दखिनाही? अरे जाए बड़की जीजी, मुँहा घुमाबू ये हरे तबे तो देखाब। का भा रे ललकी दखिनाही, यही दुपहरिया में कहाँ तोन्हन उधिरियान हया? अरे बड़की जीजी, हमरे सबके छोड़ा, पहिले तू आपन बतावा। हाँ बड़की जीजी, पहिले तू ई बतावा, यही घमवा में तू खपड़वा पे काव करती है, वो लड़के? जा बहिनी, मारे गरम के लागत रही, यही को मारा आई के हियाँ वाला रही है। तीन तीन ची हवा बयारी लागे। हाँ? आ जरा जाए बहिनी, पगलेव का कहूँ गाँव नाय बसा बा। अरे एनही ऐसा चार मेहरारू और होइ जाए अपने गाँव में, तो गउँवा पागल खाना होइ जाए। का भा रे ललकी दखिनाही? ओ जीजी, ई बतावा, इतना जोर खपड़वा जरत हुए, तू गए है हुआँ जुड़ाए कि घमाए? अरे दखिनाही, जनती नाय, यही खपड़वा तीन चार बाल्टी पानी डायन है, तब आई के वाला रही है। चुप रहो रे दखिनाही, चुप रहो, अब कुछ ना पूछो, ना अब पगलुआई देइहैं बड़की जीजी अपने सबका। अच्छा, तब उ वाली बतिया बताई जौन कहा आए रहन है। हाँ, और का बताओ, आए हो तो बताओ, बहन करबू। ऐसा बात ही रे ललकी दखिनाही। कोहा बड़की जीजी, ई बतावा, चटकीला तुहसे 1000 रुपया लिहे हैं उधार? आय बहिनी, आज लिहिसी, उ तो 6 महीना से लइके बैठी बा। अहि रे मोरी मैया, ललकी तो कहती रही वहू से 500 लिहे बाय, 3 महीना होइगा नाय दिहिस। अरे बड़की जीजी, हम दई के पछितात हई और का कहबे करी। काहे के रे दखिनाही, तहूँ दई देहे का? हाँ बड़की जीजी, आज भी नौखवा आई रही, कही कि हमार पतोहिया बीमारी बा, दई दिया बहिनी 2000, और लौटाए दिया 2-4 दिन में। तो 2000 रुपया हमहू दई दिहन उठाई के। अहि रे मोरी मैया, जा दखिनाही, 2000 जान लिया तोहार गा पानी में गा, अब मिले के नाई ना। अरे जब उ 6 महीना से हमार 1000 रुपया नाई दे पावती बा, तो तोहार तो 2000 बा, तोहार कहाँ से दे? आहि रे मोरी मैया हो, अब काव करी बड़की जीजी? अगर हमरे कलुआ के बापा ई बतिया जाने पाई गए बड़की जीजी, तो हमका तो छपका ही छपका छपकियाई देइहैं, है जान लिया। बहिनी उहै निहारी तो हमरे बा, हमहू अपने मन से अधिक चोरी दे रहन 500 रुपया चटकीला का। ला बहिनी, कहिया ले छुपाउब, कहियो न कहियो तो जानिन जइहैं हमरे चमेलिया के बापा। जौने दिन जानि जइहैं बहिनी, हमार नीक के कुटाई होए। आ आग लागे जाए बहिनी, सबके छोड़ा, सबसे ज्यादा टेंशन तो हमई बाय। हम तो अपने झिनकुआ के बापा से कहि दिहन है कि 1000 रुपया हम बूढ़ा के दवाई कराई डायन। अब सोचा, अगर कहूँ जाने पाई गए हमरे झिनकुआ के बापा, तो हमार तो सुई दवाई नीक के कइ देइहैं, राम धे बहिनी। एवन इलाज करिहैं बहिनी कि उधार दिए भुलाइन जाबे जिंदगी में। अच्छा बड़की जीजी, जवन होइगा तवन होइगा, लेकिन एकर कौनो सलूशन निखारा। हाँ बड़की जीजी, ऐसे काम ना चले। चटकिलिया अपने सबसे रुपया मांगी मांगी ले ले जाए, और नीक नीक बनावे खाए सास पतोह। वनकी जाती अपने सब जनी मार खाई। चला बड़की जीजी, आज के आजे यही लागे आपन पैसा मांगा जाए। हाँ, दखिनाही सही कहत है, चला यही लागे मांगा जाए। पहिलवा हम अकेले परती रहन, वही के डर के मारा नाई जाती रहन मांगे। राम दे बहिनी, चटकिलिया भतार काटी बहुत डेंजर ब्याय, भले न हमसे पातरी ब्याय, मुला बहिनी मार पीट करे में बहुत तेज ब्याय। राम दे कहत है बहिनी, झटवा वटवा पकड़ लिया तो छोड़ती नाई जल्दी से। जवन मेर बहिनी हुमुक हुमुक मारत है कि एकदम पिठिया उठिया ऐंठ जात है राम दे। ई वजह से नाई गयन है बहिनी अकेले। बोला अब टेंशन नाई ना, अब ना डेराब, काहे सब ललकिउ बा, दखिनाहिउ बा, हमहू है। हाँ बड़की जीजी, केतना बलशाली होई गे है, अपने तीनों जनी से ना जीती जइहैं। बहिनी कौनो जरूरी नाई ना मारपीट करे का, से मांगी के लई गई ही, अपने सब प्यार से दई दे रहन, वैसे चला मांगा जाए, उनहु प्यार से दई दिए, झंझट खतम। ए बड़की जीजी, प्यार से दे दिहे तब तो बतिये खतम बाय। ए बड़की जीजी, उ प्यार मोहब्बत वाली मेहरारू ना हुए चटकीला, उनका खाली लाते घूंसे के बात समझ में आवत है। चुप रह तू बहिनी, राम राम भजा, मारपीट के नाम न लिया। ए बड़की जीजी, उतरा और जल्दी चला, जानियो। अच्छा ठीक बा, बगल हुआ दोनों जनी, हम कूदी। का रे दखिनाही, कहाँ गई बड़की जीजी? अरे दैया रे दैया, बड़की जीजी तो हे हियाँ परी है नीचवा। जा बड़की जीजी, तोहार घर नाय उल्टा, तू ही उल्टी गई है। हाँ? अच्छा खड़ी हुआ बड़की जीजी, तुम तो बहुत देर लगावती है राम धे। लिया, खड़ी होई गयन। रे बड़की जीजी, खड़ी ना हुआ, जल्दी चला, नाय चटकीला खाए वाए के कहूँ निखरी जइहैं। हाँ सही कहू ललका जीजी, चली जइहैं टिबुलिया पपने। तो का करे के बा, चला हम तो तैयार है, चला चला। बतावा ले जीजी, इतना इतना दिन से रुपया ले ले बैठी हैं, केहू के दियती नाय हैं। बहिनी ना राम करे फुकनी मेहरारू जेकरे घरे होई जाए। हाँ, वैसे उनका बुढ़ऊ बुढ़ऊ रहे, वैसे वनहु भई, अब पतोहिया आइ गए, उहो वही धई नाय अपनाए। अरे जीजी, उनका मनसेधुआ वैसे बा, वनहु वैसे हैं। औ हैया काटू कमाही में आगी लागी रहत है। अपने मेहरारू के दहरा खर्चा नाय देखी पौते। बड़की जीजी, चटकीला का बूढ़ा तो अबही हैं। ए बूढ़ा का कवन खर्चा बा बहिनी, एक कवर दुई कवर खवैया, एक बित्ता कपड़ा का पहिरवैया। हाँ, मुला बड़की जीजी, वह वतना वही नाय देखी पावत है। रे बड़की जीजी, सगरो काल वह दरुइया बाय। हाँ बहिनी, हमहू सुनेन है, रोजै पी के तो परा रहत है उनके मनसेधुआ। आ आगी लागे जाए बहिनी, ये दारू के पियन से तो एकदम दिमाग खराब होई गा बाय। दहिजरा के पूता अपना तो पी पी मस्त भवा रही है। अरे पी पी मस्त का कहती है बड़की जीजी, बोतलवा चढ़ौते भर मा राजा होई जात है, राजा लौंडवे। हम तो कही थी बहिनी, ऐसा से मनसेधू के बियाहवे न करे, इसे रणुए रहे जिंदगी भर। ये बुढ़ियावा बहुत दुष्टी हुआ थी, जवन दूसरे के बिटिया लाई के उनके जिंदगी खराब कई दिया थी। यही कहती हो बड़की जीजी, हमहू यह कही थी कि जेकर बेटवा एक नंबर के दारूबाज हुए पियक्कड़, या तो लठिया लठिया पहले उनके दारू छोड़ावे, और ना छोड़े तो बियाहवे न करे, जिंदगी भर रहे वैसे झुझुआ यहर से वहर। मुला बहिनी, ये बुढ़ियावा कहाँ माना थी? ई जवन नशेड़िए भंगेड़िए हुआ थे, इनका किस्मतियो बड़ी तेजी रहा था बहिनी। नीक नीक मेहरारू पावा थे। ई जरा का पूत है। अच्छा आवा हो बड़की जीजी, बस करा, नाय मुँह पिराए लागे है, नहीं तो बस करबै करब बहिनी, बोले से केहू सुधरे वाला तो बाय नाय। यह न केहू सब जने कही है कि बड़की जीजी इतना बोले बोले परेशान हो जाती हैं, लावा दरुइया छोड़ दी ना पी। अरे वाह रे पतोहिया वाह, इतना मजेदार मुर्गा बने है कि एकदम मजा आएगा खाए के। शुक्रिया बूढ़ा शुक्रिया। का रे चटकिलिया, कहाँ पाए तै पैसवा जवन 10 किलो मुर्गा खरीद लाए? आही रे मोरी मैया, 10 किलो मुर्गा? एकै मतलब बड़की दीदी अपने सबसे पैसा मांगी मांग ये चटकीला मुर्गा मछरी गांठतिया है। अरे दखिनाही सही कहे, हम तो जानी बहिनी कौनो मजबूरी में होइहैं वकरे मारा मांगे हैं। ए बड़की जीजी, हम तो कहत है चला पकड़ के मारा जाए इनका। अरे नाही रे दखिनाही, यस काम ना करो, नहीं तो भाई नई नई पतोह आए बाटे वके, और जाए तो अपने नैहरवा में बताए कि ऐसे हमार बूढ़ा करा थी। और बड़की जीजी वन्हीं साथे साथे अपनो सबके बदनामी होई जाए। का बहिनी ओकरे गउँवा के मनई इहे सोचिहैं कि इनके गाँव के मेहरारू ऐसे होइहैं कुली। चला रहे दिया, अकेले मिले बिहान चटकीला तब बतावा जाए। हाँ, बिहान तीनों मिला इकट्ठा इनसे पैसा मांगा जाए, ना देइहैं तो पकड़ के वहीं हुमुक दिया जाए। हाँ? ये बहिनी, एकरे आगे कहानी अगले वीडियो में देखे के मिले आप सबका। भैया बहिनी भूलत ना जाया देखे निरंतर लगातार यही चैनल पे अगला वीडियो। वीडियो नीक लागे होए तो वीडियो का लाइक, शेयर, कमेंट जरूर कर जइहें।